हमें पहचाना नहीं है? पहचाना से इनकार कर दिन सरकार। गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बरनी, मऊ, छपरा, बलिया, सुल्तानपुर, अमेठी, रायबरेली, कानपुर, झांसी। जब रात को बच्चा रोता है कालिया, तो माँ कहती कि चुप हो जा, चुप हो जा, नहीं तो डाकू गुज्जर सिंह। जा गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा। कालिया, हम हैं डाकू गुज्जर सिंह। हम हैं कालिया। और ये हमारा सांभा, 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 सांभा। सांभा। जी सरदार। तू बुर्स मंजन दातुन नहीं करता का रे? करी तो सरदार। ये दांत तो देखो ससुरे का, ससुरे का दांत तो देखो कितना गंदा है। अरे सरदार, तुका दांत का मतलब? कालिया, आए सरदार। तू जल्दी जा और जो नया थाने का इंचार्ज आया है हमारे एरिया में, उसको कहना कि तुमको, तुमको, तुमको डाकू गुज्जर सिंह ने याद किया है, उसको बुला और हम और चौकी का इंचार्ज जो है, वो दोनों साथ में मिलकर और फिर करेंगे डाका डालने का कार्यक्रम, प्रोग्राम। जय गोंडा, बलरामपुर, बहराइच। जय गोंडा, बलरामपुर, बहराइच, पचपेड़वा, दो नगर पर दो नगर, तिवारीपुरा, भरवा। जय हो। बुला के ला उसको चौकी से। जाइत सरदार। जाओ चौकी से। शाबाश। या। अरे, पुलिस वालन के जिंदगी में बहुत जिम्मेदारी होत है और एक तो चारों ओर डाकुअन का आतंक फैला है और वही में बहुत परेशानी में चलित है। अब कौनो अगर मिल जात तो सबका ठोकिया कुवरिया, ये सब ठोकिया। सरकार, ओ सरकार, सरकार, सरकार। क्या हुआ? अरे सरकार, हम कालिया है, कालिया। देखे में तो पीलिया लागत है। नाही सरकार, हम कालिया। कौन कालिया? कालिया, डाकू गुज्जर सिंह के चेला। डाकू गुज्जर सिंह कौन है? अरे सरदार, डाकू गुज्जर सिंह का ना जानत है? हम ना जानित है। बड़ा चिकना है सरदार। ये तू अपना सीधा खड़ा रहे। सरदार ना मारो। सरदार अगर मारे ही के तो कबो अकेले बुलाओ। अरे कैसा चेला है रे? अरे सरदार, डाकू गुज्जर सिंह के सरदार, हमें डाकू गुज्जर सिंह भेजिन ही कि जाओ, हाँ, बलाए ला कोई साहब के यहाँ। अच्छा। और उनसे हम इतनी बात करे खड़े। ए, सीधा खड़ा रहे। ठीक है, कब मिले के गुज्जर से? अरे अब्बा है। ठीक है, चलो तब, पहचानी ना है गुज्जर का। ना जानत हो? कौनो बात ना, हम जाइते बताए देते सरदार से। सरदार। कौन कैसे कैसे डाकू आए जाते हैं? ये तो, ये साला बहुत हरामी है हो। देखे में तो साला मोटा तगड़ा लागत रहा। ए बाप, थोड़े हमहू बहक गए ना। हम है डाकू गुज्जर सिंह। जय हो गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बढ़नी, लखनऊ। अबहीं तक हम कालिया का भेजन ना कि जाओ, जाओ, चौकी से कोई साहेब का बुलाए के लाओ, जेकरे साथ हम मिलके और डाका, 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 डाका डाल सकूं। लेकिन ई हमें लागत है कि हुआँ कहूँ रंगरलिया मनाने लगा। ई कालिया भी आज ना सुधर जाई हमरे हाथ के मार खाए के। जय हो गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा। खड़ा रह सीधा। अरे कालिया। हाँ सरदार। इतना टाइम काहे लाग? का भा? तू चौकी पर गयो रहा साहेब का बुलावे, का भा? सरदार बहुत मारिन। मारिन? हाँ, तो कहाँ कहाँ मारिन? आप कहाँ कहाँ मारिन सरदार, दिखाए जाए सके तो दहिया में। खड़ा रहो सही से। हाँ। तू जाए के तोहार आदत खुद खराब है। का कहिन वो हमरे बारे में, का कहिन? अरे सरदार कहा थे कि हम ना आइबे, जाओ हम के हुए, ई के हो, गुज्जर सिंह के हुए? हमें पहचाना नहीं है? पहचाना से इनकार कर दिन सरकार। गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, बस्ती, बरनी, मऊ, छपरा, बलिया, सुल्तानपुर, अमेठी, रायबरेली, कानपुर, झांसी। जब रात को बच्चा रोता है कालिया, तो माँ कहती कि चुप हो जा, चुप हो जा, नहीं तो डाकू गुज्जर सिंह। और वो कहता है कि हम इनको पहचानते नहीं। हाँ सरदार, कहा थे हम के हुए, ई के हुए हम जानते ही ना हैं कोई के यहाँ। तो उनका ये कह पूरा भरपूर, भरपूर सजा मिली। मिली। और तुमका जौन मारिन ही ना, हम उनसे चौकी पर चल के उनके चौकी का तहस नहस कर दे। ना सरदार, हमें मारिन ही, कौनो दिक्कत ना है। ओका करते तू कुछ ना कहे उनका। वहाँ तुमका मारिन तो कैसे ना हमें दुख होई? अरे सरदार, हम कहे नहीं उनका। का कहो? कि जहिया मारे क होए, कुछ टाइम निकाल के हमें बुलाओ, हम अकेले आई जाबे। तू खुद नालायक हो, तू खुद नालायक हो। चल, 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 चल। जय हो गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा। हम हैं डाकू गुज्जर सिंह।